शादी भया में चार ठी लड़का है। चला, हम कुछ ना जानी, चला। ए, ई जबरदस्ती कहाँ लइ जाती है? अरे यार, तू इतना गोरू पड़ा सुक्खू चाचा खेते में। बोला ली का उनका? का जाई बोलावे, हमें तो बुलाते नहीं। चाचा हैं, चला बोला ली पहले उनका। यार, चाचा नहीं दिखाता है। अगवा पूरा हररान है, साला वहीं चरे हैं। वाह, वाटिंग, चलिए उन्हें लेके बताई। कसो चाचा? हाँ। का पढ़त है? तैयारी करत ही परीक्षा। अच्छा, ठीक है। चाचा? हाँ। चला तो खेतवा में तोरे बहुत गोरू पड़ा है। हुआँ जाबे ना हम। काहे? अरे, ओका हम देखे, हमार हालत खराब होइ गए। हालत? हाँ। काहे हालत खराब होइ गई? अरे, देखता है मानो का। का देख लिहा? पता नहीं का गिरा है ऊपर से, हमार देखते ही मानो के हालत खराब होइ गए। चला चाचा तो। नाही भाई, हम जाब ना, हम ओका देख, ऊपर से गिरा है ना, दिखते मान हमारे बेहोश होइ गए। अरे का गा, कितना बड़ा गा है? अरे बहुत बड़ा गा है, पता नहीं का रहन है, भाग के दे गिरा है। हाँ। हाँ, देखते मान बेहोश होइ गए भाई, हम जाब ना। चला ठीक है ना, चलिए तो। नहीं तो बोला लिया चला हम तू। नहीं। चला। नहीं। अरे आओ चली। आवा चला। अच्छा चला तो हम पाछे रहबे। हाँ पीछे दे आवा। चला। कहाँ है हो, कहाँ है? कहाँ? अरे, अरे भैया, अरे गिरा जा, कहाँ बा? कौने कह दिया? कहाँ था? अखिए दे देता निकाल के तबो ले वही देखबे करी। ये देखा, वाह, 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 ओमो, ओमो, वाह। हमका नहीं दिखाता है यार, चलाओ देखी वहीं पहले। अरे भाई, मारे गोड़ हाथ तोड़ दे हा। या, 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 जितुआ परा है, या, या, या। हमरे बाबू के आटे भियान काम लगा रहे, वहीं आटे का खेत, वो का बताई, चला बा, चली, देखी कहाँ दिखाता है तुमका भूत परेत। कहाँ बा यार, तू झूठ बोलत है, आवा चली देखी पहले बताई। अरे भैया, अरे भैया। हाँ, का बा यार? अरे यार, तो हिलतो डुलतो नहीं ना। एक हुआ है, ए, हेलो, बोलबिया? बोलबिया हो? देखा यार, ये के या भाई? अरे भूत आई। भूत नहीं बतउब्या। भूत आ, भूत आ। ये तो अपने खान बा। कहाँ अपने खान है? अरे यार, तू भा नहीं यार, ये तो गूंगा ऊंगा हा का हो? ए, हट जा। तू यार जंगली, जंगली उंगली आटे ही। डरवा ना करा, करा हमका, ठीक है? या अपने आइलैंड के एक चीज पहने आया यार ई। आवा। भैया इंसान है, प्रधानी लड़ा वोटवा द्या पान ठीक की। काट ओट ले भाई फिर। कहाँ कर रहे भाग चला, आओ चल। काटे ना नहीं, हम गाँव बुला लो, अपने पर मिलिट्री बुला लो। ये है बतू। ए बोल बे। यार, यहाँ हमका यार का करता है? खेलना उलना लागत है, हँसावत है यार हमका ये। तो डर लागत है का? भाई, हम तो डराते और चली भाग चली। हाँ। तू वैसे सुखू दा चाचा है ये हमारे। तू सुखार रहा था कहानी का है। तू बैठा काटे, काटे तुम काटे, तू काटे। हमें तो गोड़े में लाग गा, हमारा गांठ कट गया है यार। कहाँ कट गया, हमारा फूट गया। अरे कुछ खाब्या, पानी वानी पीब्या, कहाँ जाता है? तू का मुँह बैठा ला फिर लगते। गड़बड़ गुड़बड़ ना हो। अरे भालुआ का आई? हमहूँ के लागत, चला अपने खेत जिया लीन। चला के अपने खेत जिया लीन। काटत ना है ना? काटत नहीं ना, ना? पाला एक आप। चल, चलो, चलो। गुस्सा तो का होई? चल आओ, चली भाग चली हो। नहीं यार, भागा ना, एकर अकेले छोड़ के ना जा, ठंडी पूरी परी है यार। तो कहाँ लग जा? एकर जड़ात है यार, ये कहाँ लग जा क्या? सोचे थे जौन कोठरिया तोहरे माई वाली है, वो हमके बंद कर दी हम। का करबे बंद कर? अरे यार, रहिए घर पर अपने कुछ खाइए पिए यार। कहाँ आवत हा दाबे? काट ओट लेना भाई, नहीं काटत, अब के मुँह न फूट ये नहीं है। काटत नहीं ना। कॉफी चलो मेरे खिया। यार बोलते नहीं काहे कुछ यार, सुखान हाथ हो रही खान। आए ओए ना आए ना, ना, यही से नहीं बोला। ये कावा यार, ये तो बहुत, बहुत महंगी चीज, पूरा सोने के पहने आया यार ये तो। यार सोने के सोनावा देखा का तो? ए भाई, बोलिए ना, कहानी कहाँ से आवा है, कहाँ से उतरे हो? कहाँ से उतरे हा? यार, हमरे बहुत लागत यार रंज हमरे। सुक्खू चाचा बोलौते नहीं काहे इनका यार? हम तो कहा थे फालतू आवा चली, हम तो चली यार, आवा चली। अरे यार। ये लागी ता सड़ुआन लागी, पकड़ ले हमका। अरे जा दे भाई, जा दे, हमार महतइये बहुत मारे हमका, अगर छूट गया, मतलब पकड़े रहा चले, जा दे हमका, जा दे, आओ चली। जा, आओ चली। अरे जा दे बे। मन्ने भी ले चला ना। अरे, तो बोले लाग यार, तो इंसान आ। बोलत है तो। हमारे तो एक झाप मार फेंक सके पहिने यार तू। हम इंसान ना वही। तो फिर छोड़ा, इंसान ना होए तो हम इंसान के साथ नहीं रही। आओ चली हो। तो के है? हमारा घर ऊपर है। ऊपर है? हाँ। तो नीचे का करता है? कल रात में हमारा बटालियन आई रही से हमका छोड़ के चली गई। कहाँ ताई छोड़ी से? यहीं छोड़ के चली गई। अरे कहाँ ताई छोड़ी सु का? हमारा घर हियाँ ना आया यार। तो कहाँ है यार? हमारा घर है ऊपर। तो नीचे का करता है तू? ऊपर से कल हमारा सारा दोस्त आवा रहे सैर करे पृथ्वी के। तो हियाँ जब सैर करत रहे तो कल रात में बारिश ज्यादा तेज भा है तो हम पहुँच ना पाए समय पे। अच्छा। हाँ, तो हम यहीं छूट गया ही। अरे, कौनो मान रहा है समय पे हमरे खेतन में पहुँचा? अरे, तो हमका की हाथी रपट ले रही। हाथी? हाँ। हाथी? कहाँ हाथी मिल गए तुम्हें? यहीं मिली रहा, यही कहते गए रहे, तो यहीं रतिया में भाग के आए, सुक्खू चाचा? लुकाई गए। अपने कौनो को हाथी उथी है का? हाथी नहीं, कुछ नहीं है हाथी। अब हमका का पता कौन जानवर आटे, रपटे रहन, छोट भरे रहन। ये पागल हैं यार, अब तो बोले लगे हैं पागल हैं यार। यार, हमको लागत है बुद्धू बनवाता है। यार, बुद्धू बनवाता है यार हमका। बुद्धू नहीं, हम तहार हाथ पकड़ लीन ना, तोरे अंदर के जितना उ रही सब हम खींच ले ही। अच्छा, आवाज वाज। अच्छा, मैं भविष्यवाणी कह सकत है? हाँ, तू काव काव करे बता देब हम। बतावा। अरे यार, गरम करता है यार तू तो पूरा। तू पढ़े जात है रणबीर इंटर कॉलेज में, इगरही महा। यार, तो पूरा सही बतावता है यार। तहार बाप मुंबई में है। कैसे पता इनका यार? तहार अम्मा नानी किहाँ गया है। इनके मौसी कहाँ गए हैं? इनके मौसी गए हैं जौनपुर। जौनपुर? हाँ। सही है। तुम्हारी मौसी काहे पूछता सुक्खू चाचा? अरे मौसी। इनके दीदी कहाँ गया, बता दिया। इनके हाथ ना पकड़े। के हाथ बिना पकड़े तू बतावत है, मैं पकड़ ले उनके, लाओ हो, तनी जा तो पकड़वा दे यार। नहीं, हम पकड़ाऊ ना। अच्छा, फिर बताओ, का का करी हम? हैं? हाँ। नशा वशा तो नहीं करीत ना? नाही। हाँ यार, बोले यार, नशा नहीं करीत हम। देख ला चाचा, जौन तू हमको दिन मारत रहा, दुइ गोदन, नशा नहीं करीत हम। इस झूठ बोलत है। भैया यार, हमका मौसी तो पूछ ले, हाँ, मौसी पूछ के बहुत जल्दी सच्चाई मान ले, हाँ। यार भैया, तू हमारे सबने बहुत अच्छा दोस्त था, जो हमारे सबके, हमारे साथ दिया यार। कब से तहार दोस्त हो गए हम, हम एको दिन भी तहार दोस्त। यार, हमरे घरे पहुँचवा दिया। सीढ़ी उड़ी कोनो व्यवस्था करा, इनका पहुँचा दी। सीढ़ी? हाँ। पर यार उतना सीढ़ी कहाँ लागे आसमान में? यह बा हमारा रिमोट, हमारे पास बा। तो रिमोट से बुला ले भैया, मऊ सबको काहे पकड़वावत आ हियाँ? नाही तो एक ग्रह हटे ना, सब पूरा आदमी यही है। एक ग्रह हटे तो का करी, हियाँ दुई ग्रह बना दी हम धरती पा। ओमा लाख लाग है। या, इनके लाखों लाग है कुलिन। करा भाई, नहीं आवा चली, बहुत टाइम बर्बाद करता है। ये तो लई चला नहीं। तूने बुलाया हमका, तू हम खातिर हम ना हुए तो। कहत रहे कि ना, ना चला ना, हम देखे रहे कि ऊपर से गिरा रहन है। तुमका कहे है, तू मनबे या नहीं। हमरे बगलिए जिन पंडित के खेत आते, उम्हन गिर गए होता तो हमरे खेत में कोनो माने रहन है। हियाँ ना गिरे हम। तो? ना ही वही जंगलों में गिरा रही ने। तो यार, कहा था जंगलों में गिरा रहे, ओकर ना छुआ नहीं भाई, काट ओट लेत भाई। ई सब हमरे किहाँ बहुत है, सोने के है ई सब। हमरे किहाँ बहुत है, हाँ। हाँ। सोने के है? हाँ, तुका सब एका सब दे देब, लेकिन हमका पहुँचवा दे अपने घरे बस। लाओ, पहले खोल ली तो। पहले दे देता हूँ। हाँ? दे पहले दे देता हूँ। चल तो यहाँ हो। भैया, मऊ लिया चला। कहाँ? अपने घरा लिया चला। चलते मौसिया ने चलबे? हाँ। नहीं, हम न लिया चलब। भैया, लिया चल, हमका यहाँ कोनो जंगली जानवर खा लेंगे। ले जाना है, तोरे मौसी के भगा ले जाई है। तोरे दीदी भगा ले जाई, हम जात यार है, छोड़ा यार। यार, भैया, यार, हमका यहाँ कोनो जंगली जानवर खा लिए तो का करबे हम? खा लिए, खा लिए, अपने उन्हें बुलाया चाबी से और का? हमरे पास बहुत शक्ति बा। शक्ति बा? हाँ। यार, तू क्या शक्ति हमको दे देते? पहले हम अपने घरे पहुँचा। हाँ। झूठ ना बोले। हाँ, सही कहा। तो फिर हम खाना लेके आवते तोरे खातिर। ठीक है, जा। चला आओ, चला। ये भैया, लिया चला, ये भैया, लिया चला। खानवा खाते रुका, हम लेके आवत नहीं हम रहा। खाना ना खाई। करंट खात है? हाँ? करंट खात है? हम झटका खाई थे। चल, तो झटका भाई बुला, अरे झटका, झटका चाचा बुला लाओ जी यार। अरे। उन्हें चला बुला लाओ जी, इनके झटका चाचा बुला के। झटका दई है ना, ये जो है ना, बिक, बिक ले यहाँ सब हेराई जाए इनका। आज बुला के लेके आई है। चला आओ, चलो। यार, उल्लू सही बनावेगा इनका यार, का बताई इनका हम। कहाँ मुँह दाबे चला जाता है, मुँह ना भाई। उनका जाता है। बुलावा उनका यार, बुलावा चक्कर जा, उनका बुला। तू बुलावा। हम ना जा, बुलावा, तू जा बुलावा। आवा मुन्ना आवा। झाँका ना, नाहीं तुका गुस्सा लागत क्या हुआ मेरे साथ से? जाना, तू यहीं बैठ गया। पीछे मा से बहुत, बहुत घर दूर रहा। यहीं बैठा यहीं तू। बैठा आवत है। हम सब आवत है, बैठा ही। खड़ा ना रही। कुछ भी रहा चले। चला। पर यहाँ हमें साथ ना आया। छूट के पीछे चला गऊ। ए भैया, रुका ता। कहा था हमरे आदमी के देखे, हाँ? अब तो आदमी चीन्हे थोड़ी ना, कैसे रहेन? कैसे रहेन? हाँ। गोर गोर हैं। ना है, तोरे आदमी तो नहीं देखे है। का भा तोरे आदमी का? भैया, हमार आदमी ना 5 महीना से हेरान है। 5 महीना से? हाँ। 5 महीना? अरे भाई। जानता है? हाँ। खाना लावे गए रहन हमरे खातिर। हाँ। तब से गुम है। गुम है? हाँ, मिलते ना बाटेन। तोका कैसे? कहूँ पता हो तो बतावा। कितना बड़ा के हाँ? अरे, तोहरे बराबर हैं। अच्छा, उमरिया पूछी का? उमरिया कितनी है इनके? अरे, तब वो है 30 साल के हैं। यार, हे, जो रास्ता में देखा को नहीं इतना महीने यार। नहीं यार, वो पागल वागल हैं यार। अरे, कि जान पगलाए गए हुई हैं यार। का बात करता भैया? अरे, हम आपस में तो समझत है कुछ। फिर बताओ, लिया चली, इन्हीं जिंदगी ये बस जाए, काहे का? चला देख, दिखा दिया। आपन तो नाश करे बैठा है, नहीं बस जाए। चला दिखा दिया। आवा, चला, आवा, देखे, आवा, आवा। चला। या बाटे नहीं है। अब हम तो जाते हैं, हम तो सवेरे से एकदम पगला ही गए। आओ चली यार, चलाओ चली। रुक जा, देख लिया, देख लिया दिया। का तू देख ब्या? ए भैया, हे, हमहू के लिया चला यार। आज नहीं कहाँ छोड़ के चला जाता यार। तू कहाँ रहा, हाँ? ऊपर रही ना। ऊपर? हाँ। का करत रहे ऊपर? ऊपर हमारा घर है। बतावा ले, 4-5 महीना हम परेशान रहे, तू ऊपर का करत रहे, हाँ? हमारा घर ऊपर है तो वहाँ है। तू किया हो? तोका ना पता है? नाही, कहाँ है ता घरा? हमार घर तोका ना पता बाटे, हैं? ना है। तू हमार आदमी है, हाँ? ये तो कहा हमार तो शादी भय है। ई का बा शादी? शादियो ना पता बाटे, हैं? हमार हियाँ घर ना आया, हम सब ऊपर रहित है। लागत है 5-6 महीना होइगा, भुलाए गया सब कुछ। कहा तई हमार शादी ऊपर भया है। ऊपर? हाँ। अब चला घरे, उन्हों सबसे मिलाए तो चिन्हिए तोका, बताइए। कैसे? भैया हरे से बताइए शादी का चीज होत है। हमारे घर है ऊपर, हमारे ऊपर शादी भया में चार ठी लड़का है। चला, हम कुछ ना जानी, चला। ए, ई जबरदस्ती कहाँ ले जाती है? हे का बाटे, चला तू हमार आदमी है, हाँ, चला। जब तक पहली शादी भरात ना, तब तक पराया औरत का हाथ नहीं लगावे के चाहिए। हम पहली नहीं। हाँ? हाँ। पहली ना बहू तू, हमार शादी भया एक दाई। भुलाई के बाटे तू, आज 4-5 महीना होई गवा। 4-5 महीना नहीं, हम का आज कल ये गिरे, कैसे भुलाई जाब हम? कल ये रतिया में तुम्हारा विमान आवा हा, वही से उतरा रही ना। हमार जितना दोस्त रहे सब चला गए, हम अकेले हियाँ छोड़ के हमार आवा, देख ला रिमोटवा आवा, देखा, या बा रिमोटवा, ई हमार काम नहीं कही, सही ना जाए पाइन हम। एक दाई चला गए, लेकिन अब की ना जा देबे। हाँ? अब की ना जा देबे। हमार घर हियाँ हइये ना आया है, हम मौका पाए पर निकल जाब अपन। ए! चला बस। ई केका पकड़ के लाइया? तहार भैया है ने। हमार भैया ना है। तोरे भैया हैं, देखा तो जंगली हस्सा जी के बाटे। इनसे हम कहा थी, हम यहाँ इनसे कोनो कनेक्शन है नहीं। थोड़ा दूर रहा, पहले दूर रहा। डर लागत है तुमका देखे। ये है तू? एलियन। एलियन? हाँ, चांद से आवा ही हम। भैया का करे आया? लावा गए हम। ये लाई थे? या नहीं? ये तो हाँ भैया हैं। अरे देखत यही बांधे हैं, हमार भैया हैं। हाँ तो हाँ भैया हैं, देखत तो आज जंगली हस्सा जी का बाटे, आज 4-5 महीना से रहना है। हम चांद पर रही से, हमारा सबके घर चांद पे है, हम सब ऐसे कपड़ा पहनी चांद पे। का बा ई सब? ई सब सोने के आ। सोने के नहीं बतावत है, ई जानता है का बाटे? सोने के आ, ई हमारे वहीं मिलत है, यहाँ कहूँ मिले ना। जौन चाँद के बगल अंतरिक्ष है ना, वो हमार सबके दुनिया आटे, वहीं रहित हम सब। हुआँ खाना पीना कैसे तुका मिलत है? खाना पीना ना खाइत हम सब। का फूल सूंघत है का हुआँ? हवा में बात करित, हवा में बात करित, हवा में हमार सब पूरी जिंदगी बीत जात है, खाए पिए के ना पड़ते हम सब। हाँ। हियाँ तो खाना खात रहे, हाँ। हम कबो खाए नहीं खाने पे। पाँच पाँच रोटी जब ठूसत रहे, बताओ, हम बनत बनत उबियाई जात रही न। ई रोटी का बा हो? रोटी खाई जात है। खाई जात है? नाही, बहाई जात है, बता, बता। अब तोहार बात हम एको मानब ना। अब चला कपड़ा पहिरे बताई हम। का बा कपड़ा? चला पहिराई बताई हम। चला, चला। कहाँ चली? घरे चला, और कहाँ चलबे? हमार घर ऊपर आए। का थी भैया, इनका देखे रहे, कहूँ जा ना पावे, जाती हम कपड़ा लावे। जा, जा, जा। ओए गई हम हो जाए। का लखता? तुमका लखत ही, तार शकल देखत ही। का बहुत नीक ही का? हमार तार शकल मिलती है। एका सब बांधे या कहाँ मिलती है? काहे के ना मिलती है? हमका का पता का नहीं मिलती है, तोहार दुनिया अलग है, हमार अलग है। पृथ्वी का का होत है? पृथ्वी पे सब बहुत कुछ होत है। का का होत है? ई पूछा का नहीं होत। का नहीं होत है? हाँ। का नहीं होत? जौन हुआँ नहीं होत, हियाँ होत है। हाँ? हाँ। हमरे पृथ्वी पे ना, हाँ। बहुत तगड़ा सब हवा में उड़त है। उड़ के देखावा। हियाँ केहू हवा में नहीं उड़ा, सब जमीन पे चलत है। हियाँ जानता, जौन जौन खेल होत ना, कबो देखे ना होब्या। कौन कौन खेल होत है? हियाँ क्रिकेट होत है, फुटबॉल होत है, वॉलीबॉल होत है, हाँ। खो खो होत है। कैसे खेला जात है? कैसे खेला जात है? हाँ। मुड़वा ऊपरा कई के, बता, बता। मुड़वा ऊपरा तो हबे है। चला, तुका दिखाई खेल के। इनका कह दे जबरदस्ती ना करे मेरे साथे। का जबरदस्ती करे का है? एका उतारा, एका पहिरा, देखा कैसे लागत है तू। एमा हम ज्यादा अच्छा लागे थी, हमार सबसे फेवरेट एक पहिना के शादी करत हूँ। एमा जोकर बना, बता, बता। जोकर का बा हो? जौन कॉमेडी करत है। कॉमेडी? हाँ। ई का बा कॉमेडी जोकर? जौन हंसाई करत है। हमरे हियाँ केहू हंसत नहीं। का रोवत है का सब? हुआँ हंसना मना है। काहे रोना चालू है? जौन हम नीचे चला आई। रोवत है? हाँ। अब इनसे ज्यादा बात ना करें, हंसिया लावा, एक काटा, एक कपड़ा पहिरे। जा। ई का बा हो? तोहार कपड़वा अटे। एका सब भुलाई के बाटे। इनके लागत है याददाश्त चली गई है का? हमहू के लागत है। ये का कहाँ कपड़ा होते हो? पर ये देखा कपड़ा कितना डिजाइन में अच्छा कपड़ा पहिने ही, देखत ना यहाँ। ए, हाथ न लगाए कपड़ा में केहू जने। काहे? कपड़ा हमार अटे। तोहार कपड़ा का खा लेत ही का? तू हाथवा में काहे लगाया, कैसे पूछ के? दूसरे कपड़ा उतारे के चाही। यह बात है कपड़ा। हमार बता, कपड़ा बता। ही अटे। इनका पहिनाए दू कपड़ा उपड़ा, नहवाए धोवाए दे हो तू तनी के। कहा इतना, कहे पर तो पहिर ले हैं, नहाए पहिरी हैं। एकदम मलिच बना है ये। वैसे हियाँ के मौसम सही है यार हमका। जड़ात है हियाँ, बतावत है मौसम सही है। हमरे हियाँ तो यार एकदम बर्फ पड़ी रहा था एकदम। अब देखा तबो उघारे घूमत है। शीशा देखा कितना अच्छा लागत है। हमार का है टोपिया? टोपिया तो बहा दे निकाल के।